बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, कितना नाजुक था मेरा दिल, इसे क्यों तोड़ दिया। का बेटवा कल्लू, घमवा में काहे झुरात हा? का बात ही होइ गए? ये सनीचर सार, जब कब्भो हम फुलगेनवा के बोलाए होब, ये पहिले टपक परत हैं। इनका देखत ही होए तब वउती होए तो ना आए। अतरा जोर घाम लागत रहा, भगवान कसम, 1 मिनट रहा रुके के ना जीव कहत रहा, अब इनका चली झेली। कुछु ना काका, स्कूले जाए के ना, अम्मा बोलावत रही, त आज हमार ना जाबे रहे, हमार देहिया बहुत पिरात ही। सर्दी वर्दी लाग गए होए, तो हम आएन तनी देर घमवा में खड़ा होइएन, तैयार रही, अब जाबे थोड़ी देर बाद। आय, यह अप्रैल के महीना में तोहरे सर्दी लागी? तू हट्टा कट्टा जवान मनई, तोहरे कहाँ से सर्दी लाग सकत बेटवा? काका पूछा ना, जवानन के ज्यादा लागत ही, आजकल बुढ़वन के खून ज्यादा गरम है। ई सोशल मीडिया पर वीडियो वीडियो देख देख के ना आजकल के बुढ़वे पगलान है, जवन के बल्कि कंट्रोल में चलत हैं। केहू व्यंग बोले कल्लू बेटवा तोहसे सिखे, तू पूरे गांव के खबर रखत है लाल। बताया नाय नाती, काहे हियाँ खड़ा हा? का बताई काका, बहुत दिमाग खराब है। अम्मा बार बार परेशान करती हैं, स्कूल जा, हम स्कूलवा ना जाबे, ई बस यह बात यह है। जा बेटवा, चार अक्षर पढ़ा लिखा, नौकरी वोकरी मिले, कमा खा, बाप महतारी के दुख दूर होए। ई आशिकी वाशिकी केहे ना गुजारा होए वाला है नाती। तुहें कैसे पता रहत है काका कि हम हियाँ आशिकी झारे के मारा खड़ा है? तोहसे बताए देन हम देह सेके के मारा घामे में खड़ा ही, तो तू काहे ई सब बात कहत है? तू अपने वाला काहे दूसरे के ऊपर अप्लाई करत है? तू केहू का बोलाए है का मिले के मारा? कबूल देहा कि ना कि बोलाए हा मिले खातिर? हमें सब पता है कि तू तैयार होइके स्कूले से पहिले बिने मिला मिलाए ना जाते। तुहार का मन लागत होए पढ़े में हुआँ? हमार मन लागे ना लागे, हम मिल के जाई या गैर मिले, तूसे का मतलब है? और ज्यादा कहबे तो अब्बे तोहरे शिकायत काकी के लगे पहुँचाए देबे, तो अपने आपे हाथ जोड़त फिरबे। भलमनसाही यही महक हम चलेन जाई। नाही बेटवा नाही, हम तो जात ही, तू एके सबके ना सोचा, एके सबके चिंता ना करा कि हम जाबे घरे कुछ कहबे, कुछ ना, हम जात ही बिल्कुल सत्तो सत रामो राम ना कुछ कहबे। जा तू अपन स्कूल जा, पढ़ा लिखा। ई फुलगेनवा केतनी देर लगावत यह है, काहे कई ना आइसी? या तो ये कई ना पता चल गया कि जौन है ओकरे साइकिलिया पर बैठी जात रही मिंटुआ के, हम देख लेन, वही पूछे का बोलाए ही। अब ई रिंकिया का करे आई गई हियाँ? का कल्लू भैया हियाँ का करत हा? अब तू टोक जा, सब जने मिलके हमें टोक जा, जौने हमार काम न होए। कुछो ना करत ही। फुलगेनवा कहत रही स्कूल चले का, तो सोचत ही आशा लखत रहन कि यही कहीं जाए तो अपने साइकिलिया पर बैठाए चलबे पैदल जाए। तो है दीदी निकरी फुलगेनवा घर से कि ना? दीदी तो कब का स्कूल गई मिंटू भैया के साइकिल पे बैठ के। आय? मिंटुआ के साथे आज फिर गई? जाए दा फिर तू जा घर का, हमहू जात ही स्कूले का। यह दशा देखा, फालतू का ना गावत रहन, बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ गया। यह हमें सच में छोड़ दिही। आजकल जब देखा, जब मिंटुआ के साइकिल बैठी है, बाजार जाए, स्कूल जाए, आवे, बिना कौनो चक्कर के कौनो गांव के दूसर लड़का बैठाए ना। सरेआम प्रसिद्ध है ये हम कि हमारा फुलगेनवा का चलत है, तो ये कैसे दूसरे के साइकिल पर जा सकत ही? एके मतलब यह है कि इनके दिल मिंटुआ पर आवत है ज्यादा। अब इनके खबर ही हम अच्छे से लेब। आज इनका मिला ये हमका, आज हमें समय दई के ये दूसरे के साइकिल पे बैठ के चली गई। अतना दुखी यही भाई, का करी? अब्बे घरा कह दी अम्मा से कि हम ना जाब स्कूलवा। अम्मा हमार देहिया मारे समथर होइ जाए। और अगर स्कूलवा जाबे, हुआँ पढ़ाइया में न मन लागे, तो हुआँ मैडम मरिहैं, हम टूट टाट जाब। बहुत धर्म संकट में फंस गया ही भाई। एक तो ई मोहब्बत का खेल इतना बेकार होत है, कहूँ के नाय रहे देत, बर्बादे कई के छोड़त, जौन सब कहत रहे, तो हमहू बर्बादे होइ जाब जनात है। चली भाई, कैसो दबे मन से स्कूल चला जाई, काहे से आज अम्मा सुबेरे से डंडा लेहे पाटत यहाँ, ना जाबे तो संझवा तक हमें तूरिन तार देनी। जा फुलगेनवा, तू अच्छा ना किहू, अच्छा ना किहू। अबे ये ना सोच पावत यहाँ कि अबे ये दूसरे के साथे उड़त यहाँ, अगर काल का हम दूसरे के बैठा के साइकिल पे जाए लागब ना, तब इनके ई दुख पता चले कि इनके केकरे सबके छाती पे कैसे सांप लोटत है। और अब ये हमरे छाती पर सांप लोटावत ही। अरे वह सांपवा डसवाए त मर जाई, सर जाई, कहूँ कूद काद जाई। एक दिन सीधे जवाब काहे ना देतू? हमसे ये ऊब गए हैं, तब्बे आए ये दूसर दूसर रोज दाल भात के खाए भैया? अब ये पूड़ी सब्जी हेरे में बाजी है, कहियो पूड़ियो सब्जी जियरा भरे। अब मिला तू त तुहें बताई, तुहू का जानबू केकरे साथे तू बेवफाई केहे यहाँ। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, प्यार में ही लूट लिया घर यार का। ये मिंटुओ सार हमार पक्का दोस्त बनत है, लेकिन देखा जानत है फुलगेनवा हमार है, लेकिन तब्बो हम्मे जरावे के मारा ओकरे साइकिल पे ओका बैठाए के लइ आवत जात है। दोस्तो बहुत धोखेबाज होते हैं भाई, हमरे मुँह से अवजिया निकरत ही ना है, बहुत दिला फाटत है, करेजवा फाटत है, लेकिन का कही अपने अम्मा के दरिया दिली के, कब्बहु दुख नाय समझी हमार, कूट काट बराबर राखी हमका। चला जाई ना, कूट डारा जाबे।